या जीजा आई, यहाँ खनवा निकाला, चला खावा जाए। अच्छा, एक काम करा, जा जल्दी से खाना बनावा, हमार भाई भुखान बाटे, हमरे भूख लाग गया। मैं लिखे रहन साहब, नौकरी के साथ क्वार्टर फ्री, तो क्वार्टरवा आप दे देते, मार लीन जा दुइ जने मिलके। इनकम टैक्स अधिकारी फ्रॉम बॉम्बे, आपके खाते में 1.5 करोड़ रुपए हैं। 1500 रुपये खाता में बा, चेक करे, बतावत हा तू 1.5 करोड़। हाँ, तो एक काम करा जीजा, हमसे 500 रुपये भेज दे। अरे, हमरे भैया हरे आइ गए। और भैया, ठीक है? बढ़िया है दीदी, थकाई लाग गया है। कैसे अचक्के में आइ गया दोनों जने? बस ऐसे आ रहे इधर, हम कहे चली घूम ली तनी देर। नहीं, बहुत अच्छा करे, हमरा सुधि होत रही ढेर दिन से। और दीदी, भले रहो? हाँ, हाँ भाभी, ठीक है। अच्छा बैठा, दोनों जने पानी पी के ले आई हम। अरे दीदी, पानी वो निकाला वो फालतू, सीधा खाना लावा खाई, भूख लाग गया है। एक बात बताई भैया। का? तोहरे जीजा बे कतो गा हाँ, उनका आवे दा त खाना मिले, हमहू सथवा खाबे, फिर सब केउ खाए होए साथ ना, बिना उनके हम खनवा ना खाई। चला ठीक है, कौनो बात ना। हाँ, और उनका देखिए हम फोन से बतलाई ली कहाँ बाटे नो। ठीक है, ठीक है। हाँ। देखो, देखो हमरे दीदी के संस्कार, बगैर जीजा के आए या बगैर जीजा खाए खाना केउ ना खात घरे में, समझत या कि ना? तोहरी खान नाहीं कि चाहे हम पहुँचा रही चाहे ना पहुँचा रही, ठूस ठास के आपस सोवा। हाँ, तो जीजा टाइम से आ जात होइहैं, तोरी के ना 12 बजे ना आए होते, ठीक बा? 12 नहीं, 2 बजे आई था, ऐसा बतावे बैठी है। 8 बजे पहुँचित घरे, अब पता लागत बिस्तरा लइ ले बाटू। हाँ, तो टाइम से घरे आवा तो हम तोरे साथ ही बैठ के खाई, ठीक बा? टाइम से कबो घरे ना आवते, फिर हम पहले खा लेते, हमरे भूख लाग रहा, ठीक बा? आज तोरे हैया माई ओलियानी रहत ही। अच्छा, ज्यादा ना रिश्तेदार में कचर कचर ना करा, ठीक बा? घर ना होई अपन। कहत ही भैया? हाँ। आवत हाँ, तोरा जीजा फोन के रहे, पहुँचे वाला हाँ। अच्छा, चला ठीक है। हाँ। भूखिया ये थोड़ा तेज लाग रही से। हाँ, आवे दा, असल में कुछ परेशानी है ना, आवे तो फिर बताउब तोहका। चला ठीक है। हाँ, और गाँव देश में सब हालचाल ठीक बा? उन्हें जो नेहुट काका है ना, हाँ, का भा उनका? उनका कुछ ना भा, उन्हें पड़िया बीमारी है। अच्छा। हाँ, बहुत परेशान है बेचारू। हाँ, हाँ। ए दीदी। हाँ भैया। या जीजा आई, यहाँ खनवा निकाला, चला खावा जाए। अच्छा, एक काम करा, जा जल्दी से खाना बनावा, हमार भाई भुखान बाटे, हमरे भूख लाग गया। और ये बतावा, इतनी देर से तू कहाँ रहा है? हमरे कब से भूख लाग गया, लखात ही आवा जल्दी बनावा खाना तो हम खाई। अरे, ये सब बात जरूरी है करब, सार आया तो? अरे, हमार भाई आ का भा, उनके सामने कह देता ही तो ये सब बात। खनवा नहीं बनावत है? हाँ भैया, खनवे नहीं बनावत हैं। नहीं, ठीक है, बनाओ फिर जीजा, भूख लाग गया, खा ली जल्दी। असल में तोहरे जीजा हमका बहुत मयात है ना, हमका बनावे ना देते हैं, कहत हैं गैस के आगे जाबू करिया होइ जाबू, ही बिना यार। अच्छा। अच्छा, चला ठीक है, हम मयात तो ना, जा तू ही बनाए ला खनवा, तोरे भैया रे भौजी रे आया। एक बात बताई, हमार भाई भौजाई आया, हम बैठ के बतलाब, जा चुप मार के बनाओ ना, अभी ठीक होए ना, बता देते हैं। जात है भगवान। जा। भगवान बचाओ। जा दीदी, जा दीदी, तनिक तुहू जौन आटे, हाँ, तो बता दे, जल्दी होइ जाए, जा। अच्छा, ठीक है। हाँ। बैठा पहुड़ा, तू सब आराम करा, हम जल्दी बनवा के लावत है खानवा। ठीक है। No, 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 no. देखिए, तोरे दीदी संस्कार कितना अच्छा बाटा, दोनों टाइम जीजे बनावत हैं खाना, और तोका एक गिलास पानी लेके पड़ जात तो नानी माई याद आवे लागत। चार बात हम इनके सुनावत है, ये संस्कार बा ना तोरा? अरे संस्कार नहीं तो बस दीदी हमरे माल बीमार उमार आदमी बना देत होइहैं, बाकी वो नहीं बनावत ही। हाँ, हाँ, तबे जीजा हाथ गोड़ जोड़त रहे ना उनके सामने। अच्छा बोला ना अब। काहे ना बोली? अबे तो हमका बहुत चिल्लात रहे, हमरे दीदी एस बाटिन ओस बाटिन। ये सब बाबा से हम करा करब, ठीक बा? हम बैठी रहा करब, तू बना के देबे तब खाब। तब तो तू खा चुकी है। ओ राम सजीवन, ए राम सजीवन, आहा ना का भैया? का भैया? कहते उनके नाम से एक ही लेटर रहन है। अच्छा, लावा दे दे, हम दे दे फिर ना। नाही, आपको ना दे सकी, तो मतलब जेकरे नाम से वही देबे भी ना, कोके साइन लागत ना। अरे भैया, हमार मनसेधू हन, हम ही साइनिया कई देब ना। नहीं काकी, आपको ना दे सकी। ये बताओ, तोहका हम काकी देखात ही? नहीं, अच्छा, चाची तो लागत हूँ। हाँ, चाची चले। हाँ, तो चाची का काकी कहा जात है। अरे ठीक है, काकी की ज्यादा बुढ़ापा माने कहा जात, ठीक है? सुनता है? अरे हियाँ, हियाँ आवा जल्दी तो, केहू आए बा। ये तो बुढ़ान है, कहत या हम बुढ़ान ना यही। अरे बे बुढ़ान ना है ना, ऐसन है ये यहाँ है। अच्छा, मतलब काठी नहीं से है इनके। हाँ। का लाया हो? डाकिया साहब। अरे तहार नाम से यार रखी है, पर एका पता नहीं का कहा थे। कहा तो लावा, मैन का दे देते, ते ना, ना, जैसे पैसा कौड़ी हो हम चुराई ले। देखा। ए, उहा जौन ज्वाइनिंग लेटर, जो रेलवे में भरे ना रहे फॉर्मवा, हाँ। एक ज्वाइनिंग लेटर आ गया है। हाँ, बहुत खुशी की बात यह है। ठीक है भैया, ठीक है। का ठीक है यार? आवा, चला पानी उनी पी ले। चला पानी पी लेते, लेकिन साइन पहले कइ देते तो। लाओ, साइनिया कइ देता है। जल्दी लावा यार। या हियाँ करा यार, नीचे। का भैया? हाँ। ई कहाँ जाए के इंटरव्यू दे? भैया देखा, एमन सब लिखा हो, यहाँ पे जहाँ कांटेक्ट हो, मतलब पता कर ले। चलो ठीक है, पढ़ लेब ना तो। हाँ। एड्रेस लिखे हो। हाँ, एमन हमका से पहुँचावे के काम रहत, बस हमें ई सब जानकारी ना रखी थी। हाँ, हम कहिए नहीं, घरा पे परवा दे जाबे, ऐसे पूछत है। ना, हमके डाकिया इनके जान पता है हो इनका ना। उनका का पता रहे, वो देखे थोड़ी रहत हैं ओका। ठीक है भैया, हम चलते, पानी वानी रहा दे, जाके सबको का अथी काम करा, हैं? चलो ठीक है। ठीक है। हे भैया, कुछ खर्चा बर्चा दे देते, चाय पानी करे बिना। अरे यार, सरकार तो पेमेंट देत है यार। 10-20 है ना? ना है भाई, ना, ना, चला नौकरी पाओ तो उसी फिर ले ले, फिर कौनो चीज आए जैसे अगली बार। ठीक है। अरे हम कहते खुशी की बात के दे दो हो 10-20 ना। अरे भाई ना, ना जब हम अब भाई सोवत रहे कहाँ से बा भाई पैसा हम जेब में लेके छोड़ फिर दे। नौकरी की बात का हुआ तो फिर 50 या 100 लेबे। हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। आवा। ई है, हमार पढ़ाई मेहनत रंग ला दिहिस। हाँ, सही कहा था। अच्छा कहा था ही? हाँ। और एमर तो यह लिखा है, भियाने तोहका जाओ को इंटरव्यू दे। आ, तब का भा, जितना जल्दी इंटरव्यू दे, उतना जल्दी ज्वाइनिंग होए। अरे, कुछ तैयारियों करे, हाँ? तैयारियाँ होइ जाए। अब कहा तही? हाँ। वैसे हम का करें, नौकरिया करे जाए। काहे? तोका खनवा के बनाई दे? अरे नाही, ऐसी बात ना है ना, खनवा हम खुदे बनउबे। और आज का बनाई, सब्जी पूड़ी बना दी तो आप, तोका बहुत पसंद है। अरे आज कैसे जानते हो एकदम सब्जी पूड़ी? ओस कही तो ना बनाऊ तू, तब तो कहा जा बनवा। अरे अबे ताई घूमत रहा, तू कुछ काम धाम करत ना रहा, सिर्फ उहे पढ़ते रहत रहा। और हम गोरुआरी के थक जात रही, बिना खानो तोसे बनवाए लेत रहे, लेकिन अब हम बनाउब खुदे, तू नौकरी करा। हाँ, पहले नौकरिया जाए, ज्वाइनिंग करी तब तो, मतलब पहले देखू ना कि लबर लबर कह के शुरू कर दू। अरे तोहरे मन में पहले न जब शंका है तो का न होए, हम भगवान से मनाउब तोका नौकरिया मिल जाए ना। हे, ये अपने प्रतापगढ़ में है, ये इंटरव्यू हमारा। चला बढ़िया है, दूर तोका जाऊ के न हो। एक काम करा, अब एका रख दा, अब तू सब कागज ओगज हेर ला, हम देखी खाना वाना की तैयारी करी, हैं? ठीक है, ठीक है। नमस्ते साहब। नमस्ते, नमस्ते। ये बताओ, तुम्हारे अंदर सभ्यता नाम की कोई चीज नहीं है? काहे के साहब? अरे बोल के आना चाहिए अंदर ना, ऐसे मुंह उठा के चले आए। No, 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 no. साहब, इंटरव्यू दे आए। हाँ, तो बैठो। नाम बताओ। राम सजीवन। अच्छा, आज तुम्हारा ही इंटरव्यू है? जी सर, जी। हाँ, फाइल लाइए। ये भी ठीक है। साहब, 80% रिजल्ट आया इंटर वाला। हाँ, तो देख रहा हूँ। इसमें भी सही है। सिर्फ साहब थोड़ा इंग्लिश में कमजोर रहे बस, मैथ तो नंबर एक। देख रहा हूँ। इसमें भी ठीक है। सब ठीक है साहब, चेक कर लें पूरा। तो क्या कर रहा हूँ? साहब, थोड़ा जल्दी करिए तो नौकरी जल्दी ज्वाइनिंग कर लिए, पेमेंट जल्दी शुरू हो जाए। आराम से बैठे रहिए बस, जितना काम है उतना करिए। हाँ, तो ये सब ठीक है। ठीक है साहब, नौकरी हमार पक्की हो जाए ना? हाँ, हाँ, नौकरी तुम्हारी पक्की हो जाएगी। पेन कहाँ गया? साहेब। हाँ। जौन ओमा फारमवा में लिखा रहन है, जौन डाकिया लगी रहन हमरे किहाँ, हाँ। ओमा लिखा रहन साहेब, नौकरी के साथ क्वार्टर फ्री, तो क्वार्टरवा आप दे देते न, मार लेन जा दुइ जने मिलके। एकदम पागल हो क्या तुम? यहाँ क्वार्टर मारने आए हैं? अरे बेवकूफ उसे कहते हैं क्या, जो रूम मिलता है सरकार की तरफ से। साहब, हमका पता ना रहा, नहीं बिना हम पानी और नमकीन लेके आए, हमके चलते हुए साहब के साथे मारा, पार्टी दे दी तो इससे आप। एकदम बेवड़े हो। तुम्हारी नौकरी रद्द करता हूँ मैं, अप्रूव्ड ही नहीं करूंगा। अरे नहीं, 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 नहीं साहब। अरे अब कुछ नहीं होगा, एक नंबर के बेवड़े हो। बताओ, तुम लोग पी के काम करोगे, कोई काम उल्टा सीधा होगा, आगे कौन जवाब देगा? नहीं साहब, पियब न, बिल्कुल छोड़ दे। अरे हमें पता चल गया, बताओ, पानी साथ नमकीन साथ लेके आ रहे हो। साहब, थोड़ा ओमा मिस्टेक आपो सबके है ना, जो फार्म हम भेजे थे क्या मिस्टेक है भाई? साहब, क्वार्टर लिखे रहे। साहब, आपको रूम लिख दे के चाहिए। हाँ तो ठीक, सरकार की तरफ से जो मिलता है वही लिखा जाएगा, और क्या हम उसमें थोड़ी जाके बनाएंगे कि रूम देंगे एसी वाला बढ़िया तुम्हें। हम अप्रूव्ड नहीं करेंगे, तुम्हें नौकरी नहीं मिल सकती। साहब, कह देना, एकरे बाद ना भर्ती न देख पाउब साहब सरकारी, कैसे ओवर एज हो गया आप। आप कोई बात नहीं, हम यहाँ से कैंसिल कर दे रहे हैं। नहीं, नहीं साहब, साहब, बहुत गरीब आदमी है। बहुत गरीब आदमी है तो हाँ, तो अपनी आदत सुधारो, ठीक है? आदत साहब सही बा, सिर्फ मिस्टेक बताए एक अक्षर को रहन बस। और एक चीज, ये नौकरी पे कभी जो है दारू सारू पी के नहीं जाना। नहीं साहब, बिल्कुल कबो ना। हाँ ठीक है, चलो ठीक है, तुम्हारी नौकरी पक्की हो गई। ठीक है, तब साइन ये कर दे साहब फार्मवा पे। साहब, पनिया पी सकित ना? हाँ, हाँ, पानी पी लो। ये लो। साहब, आपो पी ले। नहीं, नहीं, मैं ये पानी नहीं पीता। साहब, पहली ज्वाइनिंग कहाँ रहे? चलो, सब आपको ईमेल कर देंगे। ठीक है साहब, चल दे साहब, नमस्ते। नमस्ते। का फोन आवत है यार? हेलो। हेलो। इनकम टैक्स अधिकारी फ्रॉम बॉम्बे। आपके खाते में 1.5 करोड़ रुपए हैं। का? आपके खाते में 1.5 करोड़ रुपए हैं और आप समय समय पर टैक्स नहीं भर रहे हैं, आपको जेल जाना पड़ेगा। रुका, 1 मिनट, चेक करके देखा तो बताई। No, no, no. 1.5 करोड़ रुपये कहत है यार, अगर आए होए तो मजे आएगी। ये 1500 रुपये है, बताओ तो 1.5 करोड़। 1500 रुपये खाता में बा, चेक करे, बताओ तो 1.5 करोड़। हाँ, तो एक काम करा जीजा, हमसे 500 रुपये भेज दे, हमका बाजार जाए के है। हाँ? अबे साले, मारा पूरा डरवाए जा हमका एकदम। हाँ, भेजा, जल्दी भेजा। चला ठीक है, भेज देता ही। तोरे बहनी किस बात के ना भेजित ना। अरे नहीं किए। आजकल नया नया टेक्निक अपना लेबा हमार सरवो।